भैया, भैया लोग नमस्ते। हम सब आज होली के वीडियो बनावत है। यह हैं जितेंद्र, हाँ, ओकरे बाद या गोरे लाल बाटेन कैमरामैन, या काका बाटेन, या बिरजू भैया बाटेन। हाँ, आज हम सब 6 बजे तक वीडियो डाल देबै। हाँ, बहुत मेहनत परत भैया। या जितेंद्र पानी पिए लिया गया है, पियासा होइ गया है। भैया जितेंद्र, बोल दो कुछ। भैया, गोझिया उझिया खाए रहे, आज बिरजू भैया खिए, तो वो कचौड़ी उचौड़ी मंगा लिहन, उहे खाए के बाद हमका पानी वानी पी ले, तब आगे चली। हाँ। भैया, हमार सब वीडियो लाइक सब्सक्राइब जरूर किया, कमेंट में जरूर बताया अगर कौनो बात होए, और शेयर जरूर करिए भैया। और हमसे बहुत मेहनत लागत भाई। बहुत मेहनत, हाँ। 2 घंटा जुटा ही भैया, हम सब जुट गया ही, बनवत ही 2 घंटा, लेकिन अभी बन नाहीं पाए बा। हाँ, 6 बजे तक हम ई सोचत है, 6 बजे तक वीडियो चला जाए। भैया जितेंद्र। हाँ भैया। हाँ, का कहत है? खात ना आयु। भैया, आप सब होली के पूरा मनोरंजन लेइहैं, ई सीरियस ना लेइहैं। आज का नहीं कैसे कैसे लागत है, कितने जने हमका चेन्हे न पइहैं कि हम ही रहे। लेकिन यहाँ भैया, हाथ जोड़ के निवेदन बा, आप सब हमार वीडियो जरूर देखिहैं और लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट में जरूर लिखिहैं कि हाँ, कैसे लाग वीडियो। हाँ, और धन्यवाद। होली मुबारक हो आप सबके, हैप्पी होली। और हम सब भैया, हैप्पी होली। हम सब बनावते ही, हम वीडियो बनाई लेता ही, 6 बजे तक जाए भैया वीडियो। अरे, बहुत रंग उठा है, पसीना पसीना से एकदम। गर्मी के मौसम हुआ है, ये आप सब जानते ही हैं। देखा, नौछियो उछियो पूरा रंगीन कलर हो गई, जैसे पियरी लाग बा। हाँ, लेकिन ठीक है भैया, हाथ जोड़ आप सबका आशीर्वाद चाहिए भैया, इसे ठीक है। सहयोग, कमेंट और लाइक सब्सक्राइब करत जाया भैया। भैया जितेंद्र। हाँ। ठीक है भैया, नमस्कार। भैया नमस्ते।